दक्षिणहा, अरे ओ दक्षिणहा, कहाँ हियो? है आओ। का हो जिज्जी, काहे बुलाए हमें? का भय? बुलाई के उ ललकी कहे रही मुर्गा खाए के, हमन के बुलाई रही, दावत लिए रही। चल पूरे मुर्गवा खाए, आओ चली। हाँ हमार जिज्जी, हम तो भुलाई गए रहन। आओ चली, चली खाए। जम के आज मुर्गा खाबे ललकी के घरे माँ, जम के आज मुर्गा खाबे ललकी के वसारा में। हो जिज्जी झूम झूम, हो जिज्जी झूम झूम नाचा गावा जाई ललका जीजी के वसारा में। हो जिज्जी झूम झूम, हो जिज्जी झूम झूम नाचा गावा जाई ललका जीजी के वसारा में। खूब के आज मुर्गा खाबे ललकी के घरे माँ, खूब के आज मुर्गा खाबे ललकी के घरे माँ। हो जिज्जी झूम झूम, हो जिज्जी झूम झूम नाचा गावा जाए ललका जीजी के वसारा में। हो जिज्जी झूम झूम, हो जिज्जी झूम झूम नाचा गावा जाए ललका जीजी के वसारा में। हाँ, झूम झूम नाचा गावा जाए ललकी के वसारा में। हाँ, झूम झूम नाचा गावा जाए ललकी के वसारा में। हाँ बड़की जिज्जी, हाँ, चलो जल्दी जल्दी चलो। कब से अगोरी था, अभी न मोटका जिज्जी आइन, न दखिनहा आइन। यहाँ मुर्गा भात परस के धरे हैं, अभी तक कोई पजन के पता नाहीं चला कहाँ हिन। लाओ फोनवा लगाई देखी कहाँ हिन, कहाँ पहुँची हिन। हेलो, हेलो, हेलो। अरे, ई तो ललकी के फोन आई गया। हाँ, बोल ललकी, बोल। अरे बड़की जिज्जी, कहाँ हियो? यहाँ मुर्गा भात परोस के रखे हैं, कुल सराय जात है। हाँ ललकी, हाँ, अउते हैं न, दखिनहा के लेके अब तुरंत आई था। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, आओ जल्दी जल्दी आओ। अबहीं बड़की जिज्जी दखिनहा का आए 15-20 मिनट तो लागी जाई। ला तनिक हम गुलमंजन कैली, यहाँ हमरे अमल लागा है। सोचन कि खाए हुए देब तब करब, लेकिन अभी न पचन लेट लगावत तो लाओ तनिक हम गुलमंजन कैली, बहुत जोर से अमल लागा है करे के गुलमंजन। पुड़ियो लाया हम, लाओ जल्दी जल्दी कैली। का बताई बहिनी, ई गुलमंजनवा जब तक कई नहीं ली, तब तक हमार जियरे नहीं लागत कहूँ। गुलमंजनवा कई के एकदम फ्रेश हो गए हम, फ्रेश, मजा आई गया एकदम से। अब का बताई बहिनी, 2-4 घंटा गुलमंजन नहीं करी रही था, तो हमार जियरा लागत नहीं है। राम दे बताई था बहिनी, मजा आई है गुलमंजनवा कई के एकदम से। अरे ललकी, कहाँ है? अरे मोरी माई, लागत है ललका जिज्जी आई गइन। अरे ललकी, वहरिन का करत हते? कुछ नहीं बड़की जिज्जी, बस तोहरे सबके अगोरत रहन हम। का रे ललकी, ई केस पुड़िया उड़िया लिया है ते हथवा में? अरे बड़की जिज्जी, ई गुलमंजन हो, गुलमंजन। गुलमंजन? ई कौन मंजन हो बहिनी? अरे जिज्जी, बहुत बढ़िया मंजन होत है ई, बहुत बढ़िया। फुरे रे ललकी? हाँ जिज्जी, हाँ, उन्हन बिचवा हमार दतवा पिरात रहा ना। हाँ, हाँ, बतावत रहो तू। हाँ तो बड़की जिज्जी, यह गुलमंजनवा जब से करे लगन तब से हमरे एकदम पीरा नाई रहत है, मिट गया है एकदम से। फुरे रे ललकी? राम दे बड़की जिज्जी बताई था, झूठ नाई बोली था। फुरे हो ललका जिज्जी, यही मंजनवा दतवा मिट जात है? हाँ दखिनहा, सही कही था, जितना कीटाणु टाणु रहत दतवा में, कुल मरी जात है एका करे से। अब तो बहुत बढ़िया मंजन बा ललका जिज्जी, अब तो हम करी था। अच्छा चलो बड़की जिज्जी, वह देखो मुर्गा भात परोस के धरे, चलो खावा जा तीनों जनी। मुर्गवा तो हम खाबे करब, लेकिन ललका बहिनी दतवा तो हमरो पिरात है, चौभरिया उभरिया फोड़े रह गए, बहुत पिरात है ललका बहिनी। लौ तो यह मंजनवा कई ले तब मुर्गवा भातवा खाई ते। हाँ मोटका जिज्जी, दतवा तो हमरो पिरात है, डॉक्टर के यहाँ से लाए रहे तो टूट पिया से, लेकिन ओसे कोनो आरामे नहीं है। लाओ गुलमंजनवा तनी हमहू ट्राई मारी, के जाने मिटी जाए। का सोचत रे ललकी? कुछ ना जिज्जी, कुछ नहीं। तब का हक्का एस मुँह बाँधे हियो? अरे ढेर महंगा हो तो पैसा लगी हो, लेकिन गुलमंजनवा हमन के कराई दियो। हाँ ललका जिज्जी, हाँ, अगर फायदा होए तो पैसा दे दे, हमरहुन के मंगाई दियो। नाही तोहरे दुनो जनी समझत नाई हियो, उ बात नाई बा। तो कौन बात बा रे ललकी? ज्यादा समझाओ जाओ ना। लाओ तनी भर दिया किंचे भर हम करी, तो वही लगे मुर्गा भात उत खाई। हाँ ललका जिज्जी, हाँ, किंचे भर हमहू के दे, हमहू कई के दतवा तो साफ कइली, तो वही लगे मुर्गा भात उत खाई। किंचे भर दे, दे हमें, जल्दी दे ललकी। ला ललका जिज्जी, हमहू दियो किंचे भर, हमहू दियो। ठीक है, दिया है, करा दुनो जनी जब नाई मनबू तब। बस जिज्जी, बस इतना रहे तो ज्यादा ना करो। भतार काटो नहीं ते, जैसे सोना भा सोना, किंचित माछी पात बराबर दिए हैं। और दे हमका, और दे। लियो बड़की जिज्जी, लियो, लियो। हाँ, बस, बस, होई गया। लावा ललका जिज्जी, लावा, लावा, हमहू दियो। आ जा ललका जिज्जी, बड़का जिज्जी ढेर कुल दिहन, हमें एकदम किंची भर दिए थिन। और दे ललका जिज्जी, और दे हमें। लियो, तू ले लो ढेर कुल, लियो। हाँ, हाँ, बस करा, बस करा, ललका जिज्जी, बस करा। हाँ तो ललकी, ई तो बहुत बढ़िया गुलक मंजन बा। अरे बड़की जिज्जी, बहुत मजा आवत है ये कोई के। करे दखिनाही, ई भुइयाँ काहे हिलत बा? अरे नाई बड़की जिज्जी, भुइयाँ नाई हिलत बा। ललका जिज्जी, ओसरवा हिलत, ओसरवा। आई रे मोरे माई, कहियो दुनो जनी गुलमंजन नाई किहे रहेन, लागत है नशा चढ़ि गया बा, नशा इन पचन के। अरे मोरे माई, अब हम का करी? ललकी, ए ललकी, थोड़ा और देता। आ जाओ बड़की जिज्जी, अब रह दो, अब ना करो। ललका भतार काटा, इहे हमार तोहार दोस्ती बा। दे हमका दे, थोड़ा और दे। अरे मोरे मैया, अब लागत है मोटका जिज्जी मरिहैं ना, अब और दे दिया तो भैया उल्टी जइहैं, उल्टी जइहैं एकदम से। अरे ललका जिज्जी, मजा आई, मजा। थोड़ी और दे दे ललका जिज्जी, थोड़ी और। अरे दखिनहा, तू पगलाई गई हो, बड़की जिज्जी गथी ने। अब भवानी परे जा, तोहरे पतन के अन्याय से हम देखाई दिहन गुलमंजना, देखाई गलती कई दिया हन। दे ललकी दे, थोड़ी और दे, दे हमका दे जल्दी, दे ललकी। ले करो गुलमंजन और उलट जाबू तो हम ना जाने, जा। हाँ दे, दे, दे हमका दे। हाँ रे ललकी, माने के पड़ी एकदम लल्लन टॉप, लल्लन टॉप। अरे बड़की दीदी, मजा आइगा, मजा। अरे ललकी, ये भुइयाँ काहे नाचत भुइयाँ? अरे बड़की दीदी, कहाँ गयो? अरे दखिनाही, हम गद्दा पर लेन, गद्दा पे। अरे बड़का जिज्जी, गद्दा पे नाई ओल्ली हो, भुइयाँ लोटत भुइयाँ। भुइयाँ लोटत है? लेकिन करे ललकी, ई महकत का बा भुइयाँ? सेंटाइन, सेंटाइन। बहुत तेज महकत। अरे जाओ बड़की जिज्जी, वही गोबर गैया से लीपे रहन, उहे गन्हात होई। करे ललकी, कहाँ गई? जाओ बड़की जिज्जी, जाओ, उलट गई ना। एन्हे दखिनाही के मिनहा करे रहे, लेकिन एनहू नाई मानिन। अब गुलमंजन कह के दूर नहीं पसरी गई ना। मोटका जिज्जी, उठो जल्दी से, उठो, उठ दखिनाही, उठ। अरे ललका जिज्जी, बहुत बढ़िया मजा मंजन कियो, मजा आइगा, मजा। हाँ, जौन यहाँ गुलमंजन कइके बैठी हूँ, अब जो कहूँ सुखिया भैया यहाँ, तो तुमके बढ़िया मजा चखा रही है, बढ़िया। सुखिया तैसे पूछ के ऐसे तैसे हाथ लगा दिखा दे दखिनाही के परा। अरे ये ललका जिज्जी, उठावा हमका, उठ ना पावत, उठावा हमका। अब देखा हम कैसे उठी थे, देखा। अरे मोरे भैया, अरे बाबा, अरे ललका, अरे ललका, बचाओ हमका, बचाओ। पाई गयो, खाए भर के पाई गयो। गुलमंजन करिहैं, गुलमंजन। हाँ, नहीं तो दिमाग खराब करके रख दीन दोनों जनी। रुका मोटका जिज्जी, रुका, हम उठत हई। आहि रे मोरे मैया, दुई के दोनों जनी उल्टी गईन। जाई बहनी, चार बाल्टी पानी छोड़ दोनों जनी के ऊपर, तनी होश आवे, तब बताई दोनों जनी के।